भाभी, ए, देबू? समझ रहे हो? तू का लेबा? कमाल याद रहा। ए भैया। समझ रहे हो? का भाई? सामान पहले हटा। का भाई? पहले हम आई, हमका भाभी देई, तोका देई है। भाभी, हमका देबू? हट रहा यार, पहले बैठे भाई, भाभी से बातचीत कर दे। पहले बताओ, भाभी केका देबू, बस बताओ, के पहले के आई रहा? हाँ भैया, उठाइए ना। हाँ, बोला। अरे जवन तो तोहार नाना बाटेन ना। हाँ, का भा नाना के? उनका सुबेरवा हार्ट अटैक आए, तो उम्मीद बहुत कम बा, जल्दी से चला आवा। चला ठीक बा, आवत है। हाँ, जल्दी आवत है। घर ही है, कतौ लग गया? अरे बस अबे तैयार आवे, जान ला भाई, जल्दी आवा, बस जो कहत है। ठीक बा, आइए, आइए, 5 मिनट पहुँचत है। का बा हो? अरे यार, चलता। जान के उदास हो गया। चला यार, नाना की तबीयत खराब बे यार। नहीं। हाँ यार। का बा? चलाओ, चलिए पहले। चलो, चलो। नलका चलाओ, फटाक से चल जाए। चलाओ। कौन धोबा? धो, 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 चला, हल्दी, चला, हल्दी, चला। धो। चला, चला, चला भाई। भैया, का रोवत है? का बा, का बा बाबू को? बाबू के चक्कर आ गिरा रतिकी के। का होत रहा? का होत रहा? चक्कर आ गिरा, गोली खाए हैं, लड़ा है, सोवत है। नींद वाली। उठाई दे, उठाओ बाबू के, नाना के। उठावा रथ के। बाबू, वाह, ये भगवा भैया। ए भैया, कब आया तू सर? बस भाई। अरे नाना ठीक है? हाँ भैया, ठीक है। ओ बाटा भले। अरे यार, हमें जब डरवाई दे। का भा, कैसे आया? अरे कनी क्या तोरे हार्ट अटैक आई रहा? के बताए से बेहोश हो गए रे भैया, हार्ट अटैक ना आया रे। के बताए से? बड़का बेटा हो ना। अच्छा, बड़का बेटा हो ना? हाँ। कहाँ बा? ये बात है बाबू। बड़का बेटा ना कहाँ भैया, बुलाओ तो। हमें सब डरवाए दे, हमसे खेते में काम करते हैं। भैया, बड़का भैया। बुलाओ तो। बड़का भैया। का हुआ भैया? ये बाबू बुला दो। बैठे तो यहाँ आवा। इनका तो के बता हार्ट अटैक आई के? हम का जानी, हम तो खेतवा में रहे। बैठे, बैठे। कब हुआ? यार, न घरे में न राशन बा, न पानी बा, इनका सब बुला लिया, कैसे चाय होए, कुछ देबा, बुला ले यार, कैसे होए अब? पहले ये बताओ, के बता दे, हार्ट अटैक हो आई जो ना, सुबह बता, के बताया, सी अफवाह फैलाई दे। अब पता ना के बता, तू ही जाना, अब के बता, साथ में सब बड़का भैया बता दे। अरे, हम तो नंबर ना जान, क्यों लगे, हम कहाँ सूचना दे बाबू? लागत है, एकरे से घरे चाय होई ना रे, ये सब आ गए ने, ये सब कुछ करत जा, दुकान पे लेके आओ चाय होए। लागत बा कतौ जात रहे न सबे, सोचे वहीं चली मिले आई, कम से कम चाय पानी नाश्ता ही कैली, पैसे वैसे देबो। का हो, मऊ सब बताओ यार, तू सब अकेले ही बात करता है। कुछ ना है, बस दादा बहुत ठीक है, इनका कुछ आई ना रहा, जानता भैया। तब क्या फोनवा कर रहा है? पता नहीं कौनो शाम दुश्मन, दोस्त दुश्मन जानता है, सब रात में हमने फोन करे होंगे। नंबर तोहार बतावत रहे यार। हाँ। जा, कुछ चाय हो दुकान लाई, आ गए ना, ना, एकदम मांगता ही है ना, चाय घरे बनाते नन के। जा तू कुछ लेके आओ, चाय पानी है नन के, चीनी उनी जा दुकान पे लेके आवा। बाबू संजोगा यहाँ जब अपने सब कुल चुका रहत ना, तबे सारे यहाँ पता ना कि उनके जरूर आ जात है। ये तो इनका से के बताओ, भगाओ ना सके थे। जा तू चीनी उनी लेके चाय हो बनावा। हाँ, जाई हम लिया, चीनी ले आई। हाँ, दुकान ठीक है, हम जाते बाबू। जा। इनका नहीं रोके रहा। हाँ, हाँ, ठीक है, हम जाते हैं। छोटे भैया, बता भले। बोलो, ये तो सामान लेके आई। और ठीक बाटे? हाँ, बाटी भले। और घरे वाले कैसे हैं? सब बाटेन ठीक ठाक। मारे एकदम डरवाए देन यार। अरे ना भाई, केवल चक्कर आ रही बस, दवाई खा लेते हैं। ठीक है, कोनो बात नहीं है। बाबू। हाँ। पैसवा ते बाबू नाई बाटे, कैसे करी? दुकनिया पे जाए के उधार कइले बता दे, ऐसे ऐसे बात आए, रिश्तेदार आए, ये समझा करे। हाँ? कुछ समझा कैसे उधार कइले हैं? उधार कइले ही कि नाई? हाँ, कइले हैं, जा तू। चला ठीक है, हम जाते हैं। देखा रोके रहा, जा जिंदा भैया। हाँ, बाटे। जाते रहे, कुछ सामान वामान लेके आ दे, नाश्ता पानी के, तब जाए ना। ठीक है, हम जाते हैं। और ठीक है, हाँ? हाँ, बाटी भले और। खात पियत आज नहीं का? हाँ, खात है बस कुछ। कमजोरी आ गई बहुत। इतना सारन पता नहीं कहाँ सारन मक्खी चूस सारन आए गई घरे, यहाँ खाना पीना चीनी कुछ कुछ ना सारन का कि हम आए गए खत्म करे थे सारन। अब जाई कैसे ले आए, पैसो ना है ना, उधार करत यहाँ देखी भौजी दुकान जावे, भौजी देखा उधार ले यहाँ देखी जाते हैं, जाते हैं भौजी दुकानिया पे ले आओ तुरंत, इन्हें दे दे तुरंत चटी है और चाट पानी पी ले ही और कुछ कह दे बाबू मिला ना है, दे दे तुरंत भाई, बाय। का नाना? हाँ भैया, का भा? चहिया मंगावा। बस हमार बड़का बेटा ना कब दुकानी पे आवत है, बस चहिया। तू यार एक बुढ़ाई गया लगे दिमाग में, हमसे जाए जाए यहाँ दिक्कत, चाय पिए उतना ना, खाली आवत बा, आवत बा, आवत करत रहत बस। अरे भैया, 2 सेकंड रुक जा, 5 मिनट रुक जा, आवत है, बस आ गया। हमरा तोरे के ही कब आई ना, या बोल करम से। चलो। चलो। चल, चाय पानी कुछ पूछे उतना ना, खाली चलो, चलो, गाड़ी स्टार्ट करा, चला। चला। चला, चला, हाँ यार, गाड़ी ले ले, गाड़ी स्टार्ट कर, चला। चला, कबाऊ ना हम तो रखनी है। चाय पानी कबाऊ ना पिए होते हैं। क्या भाई? यार जाके घरवा में भुतवा बुतारे, टुकुर टुकुर ताकेंगे जो धर दुआरे। बड़का भैया का दुकान पे आए से ना आए, अबे यार रिश्तेदार उठ के भाग गए। रुक, तो यहीं रुक, हम जाते देख के आए। जा बाबू, हल्दी है, जा। हाँ, बस जाते ही आओ। बाबू जाएगा। का सारे भेजे दुकाने चीनी लावे बदु चाय पत्ती, सारा जान नालायक एकदम आज। कुछ समझ आवत ना, अब कहाँ चला गए, रुको जाए देखी तो। आयन, हमरे दुकानिया पे आज कौनो बोहनी उनी भइल ना, पता ना आगे कर देख के मैं उठी आई हम। तो जाना सब एकदम दुकान हमार खाली खाली जात बाटे। चलते यार, सामान हूँ भौजी दुकान पर ले, उधारो मांगा, भौजी मजाको करा, सामान बिका, भौजी देती कि ना देती, आज चलते भौजी दुकानी पे। भौजी सामान आज जरूर दे, चाहे जो हो, आज भौजी देवे, मजा लेवे यार, सामान लेवे। भैया हो, हे भैया। के है हो? भौजी भैया ना आयन का? अभी मजा आएगा ना भिड़ू। का होई कतौ? अरे सामान चाहत रहा, मिल जाए कि नहीं? हाँ। मिल जाए चाहिए। अरे उतुन रस लगा चलिए उतुन। समझ रहे हो? समझ रहे हो आप? अरे का घुघुटो खोड़े हो भौजी, मुँह ना खोल दे, का लजात हो का? तोहार देवर है छोटका, हम का लजात हो? अच्छा देवर है? हाँ देवर है भौजी। ए, रहा नहीं जाता, कुछ सामानवा मनो तड़प ही देबू। ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay। सामानवा तो मजे टांगे बाटू, सामानवा जवन चाही। अच्छा भौजी, सामानवा तो मिलबे करे, लेकिन भौजी बहुत निक, भैया कहाँ गए हैं? तो हमसे बात करो, भैया का पूछत बीच में, बताओ का अरे भाई, भैया ना आए, थोड़ा हंसी मजाक रख के ली भौजी। पहले आनंद आ जाए भौजी, एक मजा आ जाए। पहले बताओ, सामान का ले, बताओ। ए, सामान मत लेबे कर भौजी, तोहरे दुकान पे ले, दूसरे सामान ना ले भौजी। अच्छा बताओ का लेबा? ए, सामान तोहरे दुकान पे लेब, क्यों ही ना लेब भौजी, लेब सामान तोहरे पे। आज बतला रही भैया ना आए हैं, टाइम भैया तो बहुत संकाहा है, जानतू कि ना आए? आए, हम वैसे हाइए संकही ने। हाँ, वो तो बात सही कहत हो। तब सब तोहरे दुकान पे ज्यादा भीड़ लगाए के आवत है ना। अच्छा, पहले रुको, कुछ सामान ले ली तो हम बतलाए जाए। अच्छा, बताओ का लेबा? हाँ, भौजी हो, करियो चूरन धरे हो का? करियो चूरन? हाँ। अरे, जौन चाट याद करियो चूरनवा। अरे, चूरन हमरे की नाइन वाला, करियो वाला। ना तोरी की, पहले सामान तोहरे हियाँ ना आए ना तो काव मिले, फिर बता इतना बड़ा दुकान है, काव बेचबू तू? अरे, चूरन पहले बिचात रहा, अब ना बिचात चूरन करियो। अच्छा, लेबिन चूस रखे हो? लेबिन चूस? हाँ। इहो ना हमरे हियाँ। अरे दैया हो, का मिले तोरे हियाँ, मैं मूड पिरात बाटे, हम कुछ समझे में आवत बा, का करी हम? हाजमोला धरे हो? हमें दादा बहुत गैस बनत, बहुत अथी, बहुत पादत हन दादा। लेकिन वो ना हमरे हियाँ। एक आख भौजी कुछ तो दे दे तू। हाँ, कुछ बतावा, कुछ बतावा, जौन तू कहबू हम वो ले लेबै। तोरे कहे पे। वैसे हमारे दुकान पे कौनो चीज नहीं ना, जौन गैस तोहार खोल दे। हाँ, कौनो सामान नहीं ने? अच्छा, अच्छा भौजी, अंडो देथू का? नहीं, अंडा नहीं हमरे हियाँ। अंडा देथू? अरे, अंडा नहीं देइत हम, बिचाबे नहीं करत हमरे हियाँ। अच्छा, हम कही यार, भैया देत न अंडा। भैया हमरे अंडा देते? हाँ, हाँ। अरे राम हो, तब कहा, तब हम ना कहू चलाया आज। भैया का आवे के रहा, तबे अंडो ले, तू ना अंडा देतू ना? नहीं, हम अंडा ना देत। कौन अंडा देत हनो? उजरकौ देत हन, ललकौ देत हन। उजरका और ललका दुनो देत हन? हाँ, हाँ, दुनो देत हन। अच्छा, हम ललका ही ले आई भौजी। चला, जब तोहार भैया आई, हाँ। तब आया, तब अच्छा। तोका अंडा देही। अच्छा, त भौजी हो, ऐसन करा, तू 100 ग्राम चीनी देते। चीनी, हाँ, चीनी मिल जाए। 100 ग्राम। 100 ग्राम? अरे, दू साल रिश्तेदार आए हैं, उन्हें भी हम चाट के कम से कम पानी पी ले, बस। कुछ बनवान उनवान ना है ना, बाबू मेरे भेजे हैं। पैसा वैसा ना उधार करबू कि ना? हे देखा, उधार उधार हम देब ना, आज सबेरे से मेरे दुकान कौनो बोहनी नहीं भई हो जाए। हाँ। पैसा देबा तबे देब ना। अरे भौजी, तो छोटका देवर है, विश्वास ना है ना। अरे, हमें विश्वास ही नहीं है। अरे, 200 ग्राम चीनी कितने के भवा, बतावा? चला जा, जा तो पैसे नहीं दे तो हम देब अब ना, अब तोहार भैया ही डटी। हाँ, भैया जिन बताओ भौजी, हमार तोहार राज है ना, हमार तोहार पर्सनल बात है। अच्छा। हाँ, पर्सनल बात जिन बताओ ना। दे दे, थोड़ा जो झिल्ली में दे दे तू कुछ। चिनिया दे दे तू, रिश्तेदार आके बैठा बाटे ने। रिश्तेदार आए हैं, लेकिन उधार हम देब ना, काहे से हमरे बोहनी ना आए दुकान पे। अच्छा। अच्छा भौजी, सही भैया ना आई है? ना आई है भैया। कहाँ जा? गाँव गई खत्म। हाँ। हाँ। भैया कमात उमात हैं कि ना? कमात हैं, वैसे नाम मात्र के लिए। वैसे तोहार दुकान भौजी खूब चलत होए ना? हाँ, दुकान चलल, लेकिन कुछ है ही नहीं हमरे दुकानी में। अरे ग्राहक खूब आवत होए, तू ऐसे हवाई हो कि ग्राहक आ देखे के बाद जान ला, देख दा आई दोबारा जावे नहीं करी, जान ला भौजी। अच्छा? हाँ। ऐसे ही? ए, तब एक नंबर के भौजी, तब हमहू चला आए ना। अच्छा। बाबू कहेन उनकरे दुकान पे चला जा, हम कहेन आए भौजी दुकान पे जावे। अच्छा ठीक है, ऐसे आवा करा रोज ना। हाँ, ऐसे आओ, लेकिन एक आध उधार दे दो करा, नगदो दे दो करा। जब मन कहे तब दे देवा करा। नहीं? ये उधार न देब, नगद देब। नगद देखो भौजी, जहाँ मन, अच्छा ठीक है, तोहार बात है, हम नगद ही लेवा करब, लेकिन लेब तुहिन से। तुहिन हमका देबू ना? हाँ, हाँ, देबे। ठीक है। तब भौजी, और का ले, चिनिये दे दे भौजी, झिल्ली उल्ली नाहीं ने। ठीक है, बैठे, चिनिये देते हैं। अच्छा, चिनिये बैठ, बैठ गया। पैसा दे गया। पैसो देबे करे भौजी, हम बैठ गया, बढ़िया से कहा दे, जल्दी दा चिनिये उनिये, मार लिस्टिये में और कुछ रानी दा, जल्दी चिनिये दा। हाँ। भाभी, ए भाभी, बाटू हो? बाटी नहीं है। भाभी, ए, देबू? समझ रहे हो? तू का लेबा? कमाल याद रहा। ए भाई, समझ रहे हो? का भाई? सामान पहले हटा। का भाई? पहले हम आई, हमका भाभी दे, तोका दे हैं। भाभी हमका देबू? हटता यार, पहले बैठे भाई, भाभी से बातचीत कर दे। पहले बताओ, भाभी के का देबू, बस बताओ, के पहले के आए रहा? जे पहले आ रहे, ओको पहले हाँ, दे। तू हटा भाई, ये हमें देबू? तू दे भाई। हाँ, भाभी, भाभी, हटता यार, पहले बातचीत कर दे। का बात करो, बतावा। भाभी दे आया। बाबू, बाबू, पहले मार, भाई, हमार तू दबा, हम ना जाने। हमका देबू? का लेबा तू बता। सामान झाल राम में कुछ। कौन सामान लेबा बतावा? का मंगा रहे हम से गुड़बा का? हाँ, करियो। नहीं, गुड़ नहीं ने। तू का आई ले? अरे हम जौन जौन लेब तो का मतलब तू अपन जो ले खो ले ले। हम ले लेते ने। और सारा केहू का? कहूँ मंगा रहे हैं, भुला गया। भौजी। अरे बता दे जल्दी। अरे हमार चिनिया था जल्दी, हमका देर होता है, हमारे बाप रिश्तेदार आए ना, भाग गए, हमारे बाबू बहन हमका आज चपबो करी है। तो पहले इनका सुन ले तो दे तो का। हम भुला गए कसम। भुला गया? हम तो जा घरे, जा। जा, जा, तू भाग जा घरे, तू जा। तू भाग जा घरे, भाग जा। जा, भाग, भाग जा। भौजी, ए भौजी, जल्दी, जल्दी कर ना, बाबू, ना चप्पल करी। हाँ, इतना देर लगावा तो तू देर, तोहरो मन बाटे, बतलाए के लागत बाटे। हाँ, सही कहा, तू फिदा होई गयो, काम रे ऊपर है। भौजी, नंबर देबू? नहीं, नंबर वंबर ना दे। हाँ, दे दे, तू रात यहाँ बात के लिए करब। अरे भौजी, बियाहवा मार ना भवा बाटे, नंबर दे दे तू ना। तो का करी हम, चली बियाह करा। अच्छा, अपन चीनी पकड़ा, हाँ। अपने घरे जा। हाँ? आज ही हम करंती। तो भौजी गुस्सा तो कुछ बुरा, कुछ गलत बोले का? अरे भैया, आइए, पहले पैसा दो हमका। कुछ गलत बोले का, बताओ भौजी? अरे गलत बोले माफ कर दे, लेकिन भौजी नंबर दे दे तू। नंबर याद ना हमरे। हाँ? नहीं याद ना। नंबर ना याद बा? अब कितना याद दे देबू? हाँ, दे देबू। पक्का? 100%? हाँ, हाँ, दे जा तू। जरूर देबू ना? हाँ, दे, पहले पैसवा देबा ना। पैसवा? हमका भुलवा ताकि पैसवा दे पड़े। देखिए, पैसवा बाबू हमें नहीं सुनाए, बाबू लोग तुमका पहले कहाँ, कहाँ से मनई आ जाते, पैसा उधर ना आते। हाँ, भौजी, परेशान कर पर्सिया हम भूल गए, हूँ बजरी में घरे भूल गए। पहली बार दुकान पाई भौजी, दे दे तू उधारे। आज पैसा देबा तब चाहे देना, हम पर्ची ले ले। अरे भौजी, तोहार छोटका देवर है कहूँ। अरे देवर अब हमारे वही ना, वो बिगड़ी हमका। 200 ग्राम चीनी बदे। बोनी ओनी भवन की दुकान पे तो लुटावत हम एकदम पूरा। 200 ग्राम चीनी बदे इतना तू बाटा है ना भौजी। दे दे भौजी। अरे कहा थे बहुत महंग चीनी। चीनी कितना महंग भौजी बतावा? अब हमका ना पता बाटे, हमारे मालिक 2 रुपया होत बताओ, 2 रुपया पर तू ना देबू? 40 रुपये किलो चीनी जाता है। हमसे केहू अगर मांगे से ना, हम 1000-2000 भौजी लुटाई देइत है, हम ओमे बनाइए तो 2 रुपये बदे हमार बेइज्जती कर देबू का? देखा दे तो। हाँ? का देखा दे बताओ? हाँ, जानती हमका बिना पैसे दे जाए दिन चीनी लेके हमारे। अच्छा ठीक है। हाँ। तो हम अब रुका, हाँ, फोन लगावत है। हेलो, ननकउआ, हाँ, जल्दी 1000 रुपये लइ आओ तो, हमार भौजी 2 रुपये बदे चीनी ना देते, लइ आओ 1000 रुपये। कहाँ पैसवा रखे यार? अरे देख, बाबू के जेबो में हो, लइ आओ जल्दी 1000। बाबू यहाँ भड़का है, देखत है हम। कितना बदे बाबू भड़क गए हैं? कहाँ पे रिश्तेदार चला गए, तू चला गया, अब तो उबरन क्या है? रिश्तेदार भड़का है, बाबू बाटेन घर कि नाहीं? बाबू खिसियाई का हुआ था, जौन बाटा तू ना बिगड़ा हुआ तो मारबो करे, भजन बलौटा है। अरे राम हो। फोन किया। अरे भौजी दे दे तू, बाबू हमरे गुस्सा ना हो तो भौजी। ये देखा, हमरे दुकान में बोहनी नाहीं भई बाटे। तू तो यार बहुत दुखावत है। आय दैया रे भौजी, तू काहे समझतू ना आय का तई? समझ ले तू भौजी, रच के आ जाई। अच्छा जा तू। हाँ। जा ले जा, लेकिन संजय के मार चीनी के पैसे दे जा, जा। हाँ? हाँ, जा, जा। जाई? हाँ, जा। आओ छोटका सार भौजी दुकाने गया, तू ही बैठ जा, का करत बा? पता ना क्या कर, सामान लेत बा, का करी? भौजी हो। हाँ, बोला देवर। का बे? ये यहाँ बैठे हैं, भौजी मस्करी करके सामान ले, सब रिश्तेदार उठ के भाग गए हैं। अरे भौजी के सामान आया, का करी? यहाँ मेहर बसई है का एकदम ते? अरे सामानो जब मिले तभी तो लेके आओ। तो जल्दी ले जाओ, हाँ, सब चला गए, अब का करे ले जावा तू, है रिश्तेदार भाग गए सब। समझत नहीं तू बाबू। का? हम पैसो रहा नहीं। हाँ। और लिया रे का लेते जानता चूरन। चूरन। हम कहे चूरन तो इंसान चाट पानी पी ले, चीनी इतना महंग हो बाटे, चूरन हो चाट पानी पी ले ने। हाँ ना, हमार बेइज्जती कई के 2 लाख मार के भाग गए ना। बेइज्जती तोहर कहाँ, कौन इज्जतिये बाटे बाबू? कहाँ कौन इज्जत बा गाँव में, बतावा? इज्जत ना बाटे हमार। नहीं, हमार भौजी देखा तो भौजी इतने बढ़िया, मेरे भौजी से हम बतलाए मौका पाए बाटी दादा बाबू यार बतला देता ना, बियाह ना करे यार, का करे? पैसा अकल ना बाटे, हमार रिश्तेदार आए रहे, उन्होंने पहली बार आए रहे बेचारे, उन्होंने भाग के न चाय न पानी, उन्होंने कौन भाग गए बाबू? हाँ, गए। ए, चुप रहा। का ज्यादा काहे के बिगड़त है? अरे, चला आ रहे हैं रिश्तेदार, चीनी ले या तू 2 रुपये बुद्धू दे नहीं पावत रहू। जानता दादा, हमारे दुकान बोहनी ना आए भई रही। अच्छा, बेरन से आए के हमार दिमाग खाए हैं। रिश्तेदार आप भाग गए, उन्होंने बचा, कभौ नहीं है हमरे की, कभौ ई ना कटा दे समाज जब तक रहते का ना लाग कहीं। भले भाग गो बाबू, जा भाग जा। तू बाबू, तू भाग जा रच के 2 मिनट। कहाँ हम भाग जाबे हैं? कहाँ भाग जाई है? बाबू घरे चला जाता ना, थोड़ा चिनिया बा ना, ले जा, चाय बने का पी ले तू। जाता ये अब ये चीनी हम अब मार छोटका बेटा ना पी हम। हम कहाँ गए? ते निकल जे घर से, तोर कहनो घरे भागदार रहा है। ले छोटको पकड़ा, चली। तो हमका चल, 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 चल। अरे आओ, कब से आ रहा है, हमें बता दो, मेरे घर से आ रहा है, हमें बता दो। नहीं दे, ओए। हाँ।